जिज्जी, काहे दुखी अहा? का बात होइ गए? काहे इतना ज्यादा दुखी लागत अहा? काहे रोंधी भय अहा? का बताई ललकी, बहुत दिमाग खराब है, हम बड़े परेशानी मा अही। हमार लड़िकवा जौन है ना, उ कहा सुना नाय मानत, ओकरे ताईं लइके हम बहुत दुखी रही थी, बहुत ज्यादा परेशान रही थी, यही से हमार बीपी हाई लो होत रहत है। का होइगा, का कुछु कहे हैं, जबान लड़ावत हैं या कुछ और बात यह है? कहा सुना नाय मानते का जिज्जी? नाही ललकी, बात ई नाय है, हम्मे कुछु नाय कहते, बाप से भिड़े रहत हैं, बाप से ई चाही, ऊ चाही, एस चाही, वस चाही, दुनियन का बकवास बाप से करत हैं, बाप बेटवा में झक झक बाजी होत है, तब वह हमका कोसत हैं कि तू इनका समझौतिउ नाय, तू इनके ऊपर शासन नाय करतू, दुलार नाय करतिउ, दुलार करत हू बहुत ज्यादा। जो कुछ भा हा का जिज्जी, काहे आज काव कहि के चला गए? हाँ बच्ची, का बताई, हमार बड़ा जीव दुखी है। आज वह 1000 रुपया मांगत रहे, उनके दोस्त के जन्मदिन के पार्टी है। आजकल जनतिन अहा कि छोट छोट चीज पर लड़िकन का पार्टी होत है। अब खेती किसानी में अतना रुपया कहाँ से आए कि रोज अपने घर का खर्चा, तोहार पढ़ाई लिखाई देखी और सब कुछ देखी, का पहिरौबा ओढ़ाउब नीक नीक करी, रोज रोज तोहे जन्मदिन के पार्टी, मोहमा पार्टी में पठौबो करी। वही का लइके ये डांट देहे, तो वह रिसियाए के कहूँ चले गए, फिर आए तो हमरे जीव का अटका रहे। हम इनका बहुत समझाए, लेकिन ये नाय माने, बेटौनू हमार। हाँ जिज्जी, यह जौन वह चला गा होइहैं रिसियाए के, यही ताईं दुखी होबू। अब बहिनी, जो इतनी बड़ी बड़ी चिंता रहे तो जौन है आदमी के बीपी न लो होए तो काव लो होए। नाही, वहाँ जाए के तो जितना दुख है ये है, बाप से जबान लड़ावत है। एक बात बतावा, वह तोहार बाप है, तोका पैदा किहे, तोहे पालत पोसत है, तोहरे हर मांग का पूरी करे के कोशिश करत है और तोहका पढ़ावे लिखावे का तनिको तू उनके इज्जत लिहाज जब बाप का नाय करता है तो तू महतारी के कैसे करबे या तू गांव समाज के कैसे करबे? ई सब देख के जीव दुखी होत है कि नाय दुखी होत है? दुखी त होबे करत है जिज्जी, दुखी होबे करत है, का करबू? आजकल के ऐसन जनरेशन जौ जौ आगर पैदा होत है, बहुत ज्यादा परेशानी है। हाँ ललकी, वह सब दुख हम्मे दबाए है। इनके पढ़ाई का, इनके शान शौक के ताईं वह ब्याजी पर कर्जा लइ लेत हैं बेचारे, लेकिन इनके समझ में जन कब आए, हम ना समझित, हम बहुत परेशान। आए द जिज्जी, दुख ना मनावा, ई सब कौनो बात दुख ना आए, एक दिन बुद्धि आए, समझ आए, उमर का फेरा, बादी मा वह जब अपने सब बुढ़ाए जावा जाए या ना रहा जाए, तब सब कीमत समझिए, गए के बाद ही कीमत सबका समझ मा आवत है। और भैया लोग, हम आप सबसे एक बात बताई थी कि बाप जौन है अपने औलाद की खुशी के लिए जहाँ कहूँ जाब ना पसंद करत, वहूँ हाथ फैलाए देत है, अगर ओका ई लागत है कि हमार औलाद यह चीज से खुशी है। तो यह लिए हमार कहे के मतलब ई संदेश यह वीडियो के माध्यम से आप सबका देत ही कि अपने माता पिता का सम्मान करें, उनके भावना और उनके हैसियत के हिसाब से जिया चाहें, जिया करें, उनके भावना का ठेस ना पहुँचावें। हमार कुल कहे के मतलब इतना है। धन्यवाद।